अरे मंझिला की दीदी, अरे कब्बो कब्बो चली आवा करा बहिनी, तुम तो कब्बो नजर नहीं आवत अपने बहिनी खिया। अरे तुम्हारी बहिन रहत है, मने चली आवा करा बच्ची, मन बहिल जाए वहू का मंझिली का हमरी। नैहरे जाबे तबे हमार दीदी मिली हमसे, ई ना सोची कि ला कबो वही के गाँवइन चली जाई, ललकी के मिली आई जाए। तुमका ललिका का याद नहीं आवत है। तो का करी बहिनी, अब हमसे छोटी आई हो, ज्यादा आउब जाउब नहीं नीक लागत तुम्हरे घर मा। अब बड़ी हुआ हमरी दीदी जीजा खिया का जाक हुए तो चल दई, हमसे छोटी बहन बहनोई खिया जान थोड़ा सचुक लागत है। अरे नाही बच्चा, ये कुल ना सोचा करो, आ जावा करो, जैसे तुम्हार बहिन जैसे तुम, छोटी बड़ी से का हुआ था, चली आवा करो, अपन घूम जावा करो। अउ का, अम्मा सही कहती, चली आवा करो बहिनी। कबो कबो बहिनी बिटिया होती हैं तो जो नीक लागे लागत है, मइके का थोड़ा खुशियाली मिल जात है, याद नहीं आवत है। हमारी बहिनी तो कबो उतई नहीं जिंदगी में यहाँ। का करी बड़का जीजी, बहुत याद आवत है हमार दीदी का। तो हमका जैसे याद ही नहीं आवत, कब्बो न फोन करी, न कब्बो आई जाई हमरे घर। अरे छोटका, काहे तुम उदास होतु है? अरे कौनो बात नहीं ना, फोन करके तुम्हार दीदी नहीं फोन करत तो तुम फोन करके बुलाए लियो। हम का कहू करूँ के जहिका जहिका जौन जौन बहिनी भाई जहिका बुलावे को है, बुलावे, त्योहार मनावे अपन। अच्छा चला ये मंझिला की बहिनी, अब तुम आई हो तो तुम कजरी गाओ बढ़िया झुलुआ पर बैठी के। अरे दीदी, तुम्हें जस हमका कहाँ आवत जात, हमार ललकी बहुत तुम्हार बड़ाई करा करत है, बहुत कही हमार जिज्जी यस, हमार जिज्जी वस, बहुत मोहाती हमका, लगता ही नहीं कि हमारी जेठानी आही, लागत जैसे बड़ी बहिनी आही। हमहू बहुत खुश होई कि चलो अत्ता नीक नाक परिवार हमारी बहिनी का मिला। ये दीदी सुनाई दियो ना, बड़कई जिज्जी हमारी कहती हैं, सुनाई दियो गाना। हमरी गुलाबी चुनरिया, हमका लागी नजरिया, हमरी गुलाबी चुनरिया, हमका लागी नजरिया, हमरी गुलाबी चुनरिया, हमका लागी नजरिया, हमका लागी नजरिया, लागी नजरिया, लागी नजरिया, हमरी गुलाबी चुनरिया, हमका लागी नजरिया। सासू हमारी जनम की बैरन, सासू हमारी जनम की बैरन, हमरी जरी गए उंगरिया, हमरी लागी नजरिया, हमरी जरी जाए उंगरिया, हमरी लागी नजरिया, हमरी गुलाबी चुनरिया, हमरे लागी नजरिया, हमरी गुलाबी चुनरिया, हमरे लागी नजरिया। हाँ, बस भाई, बड़कई जिज्जी तुमहिन गाओ, तुमसे अच्छी गौनई को गा पाई, जत्ता हमका आवत रहा, ओहे सुनाई दीना है। अरे बढ़िया तो सुनाए बच्चा। अब सुनाई दिए बड़कई जिज्जी, इतने दिन पायन है, मुलाकात ही भय आप सबसे, तो आपो एक गाना सुनाई दियो, सुन लई। हो रजऊ चला करा रिक्शा में बैठाई के, मेला में घुमाई के ना। हो रजऊ चला करा रिक्शा में बैठाई के, मेला में घुमाई के ना। हो रिक्शा तुही से मंगवइबे, पर्दा रेशम के बनइबे, रिक्शा तुही से मंगवइबे, पर्दा रेशम के बनइबे, रजऊ दुई जनिए, हो रजऊ दुई जनिए बैठब गला जोड़ के, मेला में घुमाई के ना। रजऊ दुई जनिए बैठब गला जोड़ के, मेला में घुमाई के ना। तो हमरे प्यारे प्यारे जतने दर्शक भैया बहिनी हुए, सब जने कजरी सुनत हुए, बतावे हमरी मझिला की जवन है कि बड़कई दीदी आई हैं। हाँ बहिनी, तो आई हैं वहाँ घूमे घामे, तो बताओ कजरी गाई कैसा लगा, आप लोग बतायो। कजरी उजरी कैसा लाग, कमेंट करके बताए। इस समय बहिनी झलुआ अलुआ झूला जा, खूब एंजॉय करत जाओ सब जनी। अरे बड़कई जिज्जी, अपने भैया बहिनिन का नाम ले लियो, काल के वीडियो में नहीं लिहे रहे। तो सबसे पहला कमेंट लिखिन है पूजा भारती बहिनी, लिखिन है, बड़कई जिज्जी आप तीनों की जोड़ी बहुत अच्छी लगती है, हमारे लिए भी गुझिया भेज दो जीजी, मिठाई भी। आज का पूरा वीडियो बहुत अच्छा लगा, बहुत सारे हार्ट की इमोजी दीन है। पूजा भारती बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और गुझिया खिलाए दिया भाई, हमरे घरे आए तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। खूब एंजॉय करो रक्षाबंधन में, गुड़िया सनिन्नन में यहाँ पंचमी मनाओ। बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट हमरी सुप्रिया बहिनी लिखिन है, गोझिया बनाई, बहुत टेस्टी है जीजी। तो आपका बहुत बहुत धन्यवाद बहिनी, गोझिया आपके पास पहुंच गई, टेस्टी भी होइ गई, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का, लिखिन है, धन्यवाद, आप सबकी पूरी करे मनोकामना। हाँ बहिनी, आपकी भी मनोकामना पूरी करें, जो जो आप विश मांगती हो, अवसान मैया जरूर पूरी करें। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट देवी बख्श सिंह लिखिन है, वेरी गुड उषा सिंह। तो बहिनी बहुत बहुत उषा सिंह बिटिया धन्यवाद, अवसान माता आपकी सारी मनोकामनाएं पूरी करें। अगला कमेंट मनु मिश्रा बहिनी लिखिन है, तो हाथ जोड़े वाली इमोजी भेजिन, अवसान मैया का हाथ जोड़ के विनती करिन, अवसान मैया आपकी जरूर मनोकामना पूरी करें। मनु मिश्रा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट नैरती पांडे लिखिन है, जय अवसान मैया की। तो जय अवसान मैया की, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, सारी मनोकामनाएं अवसान मैया आपकी जरूर पूरी करें। अगला कमेंट हमरी संजू पांडे बहिनी का है, लिखिन है जय अवसान माता की। तो बहिनी जय अवसान माता की, आपकी सारी मनोकामनाएं अवसान मैया जरूर पूरी करिहैं, आप टेंशन ना लियो। जय अवसान मैया। अगला कमेंट हमरी रोशनी बहिनी का है, लिखिन है वेरी नाइस वीडियो और वेरी नाइस सॉन्ग बड़की जीजी। हार्ट की इमोजी भेजिन है। तो रोशनी बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। वीडियो देखे के लिए दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब करे रहे बहिनी। हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि जितने नए भैया बहिनी प्रिय दर्शक जुड़ रहे हुए हैं, जरूर से जरूर हमारा चैनल सब्सक्राइब कर लिए। दिव्या आरबीएल के नाम से चैनल है और दिव्या आरबीएल 2 के नाम से फेसबुक मा है, तो फॉलो कर लिए प्लीज प्लीज, आप लोगन से सबसे रिक्वेस्ट है। अगला कमेंट है मनीषा वर्मा बहिनी का। विशाल वर्मा, मनीषा वर्मा अयोध्या से हैं। तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी आपका, वीडियो देखे के लिए हमेशा जुड़ी रहती हैं, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मीनू सिंह बहिनी का, लिखिन है जय हो अवसान मैया की। तो बिटिया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद मीनू सिंह बिटिया, अवसान मैया आपकी सारी मनोकामनाएं जरूर पूरी करिहैं। अगला कमेंट है कादिर शेख भैया का, सुपर वीडियो बड़की जीजी आपका, मजा आ जाता है वीडियो देख के, गुठला की सहेली मिल सब कहेंगे गाना। हाँ बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए। अवसान मैया आपकी सारी मनोकामनाएं पूरी करिहैं, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो बहिनी भैया और दिया जाए इजाजत, यही के साथ लीन जाए विदा विदाई। वीडियो बहुत लंबी हो रही है, आप लोग एंजॉय करो। पंचमी का सनिन्नो गुड़िया रक्षाबंधन सब मनाओ, बढ़िया बढ़िया त्योहार हैं सावन के चल रहे हैं। और झुलुआ झूलो, गोझिया खाओ, मिठाई खाओ, गुलगुले खाओ। तो आप सबन का यहाँ बहुत बहुत दिल से फिर से एक बार धन्यवाद वीडियो देखे के लिए। और जौन है त्योहार आए रहे हैं तो वही के लिए सबका जौन है कि का बोला जात बहिनी अंग्रेजी में, यहाँ हमका तो समझे में नहीं आत। सुदेवा वा छोटकी, हैप्पी रक्षाबंधन, हैप्पी नाग पंचमी। हाँ, तो सबको एंजॉय करो, सबका हैप्पी रक्षाबंधन, हैप्पी नाग पंचमी, हैप्पी गुड़िया सनिन्नो। तो यही के साथ बहिनी होरी लीन जाए इजाजत। तो तब तक के लिए राम राम, गुड बाय, टाटा।